ए भैया, हटा ढोवा ली। ए भैया, पकड़ा यार। मदद करी? हाँ, मदद करा यार। मालिक। ये तो सारे चौक के लेबर दुई ठी पकड़ के लाए ही। केथौ लाए ना, ये सुरती रगड़वावत है सारे। ए, चल बे, ईंटा ढो, चल, बैठा है तथन। 350 रुपये देत है, इतना ईंटा ढोवावत है, तनिक आराम न करी। हाँ? आ जब ढोवे लागी थी, ई नरवा बार बार लड़त रहा था। नारा लटका, देखा, देखा, नारा का करिए लटका, का करिए का हम सब? चल बे, अच्छा ढो, एक मिली, एक बेवड़ा और बोला है, लेबर है। चौक के अटे उसार इतना बड़ा बेवड़ा है, भले पियत लेकिन ढोई जावत है। तोर संग ना काम चोरी नहीं करत। कै बजे बोलाए हा? हमका से सुबह में बोलाए, कटका के मार डावत हा। कै बजे उ आए उ? अरे यार, उसरवा सबरहिन ठेका पहिले जाए, अब गिरत परत आवत होई जानता है, लेकिन यह काम करत है, ऐसी बात ना है। सरवन के घरा कहाँ बा? हमका बोलाएन कहें वहीं भंगवा गाँव चला आया। मालिक, एक बार पानी वानी पिया देता तो ढोइत। वह तो है लेबरवा आवत है मालिक, झूलत की ईंटा लादे वाला। उहे उहे का? भैया कहाँ बा यार? वाह, दू लेबर ढोवत है, वाह, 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 वाह। मालिक जय राम। जय राम। आ कहाँ रहे बे तै? मालिक जनते है, आदत खराब या, ठेकवा पे रहे, ई तो आवत है। ईंटा तू कब से ढोवत है, मरतला, मरतला, मनई कहाँ से लाए है? हट, हम ढोए के वहीं बहा देते हैं। हाँ, हाँ, हाँ। हैं? मालिक, एक पकड़ा। अरे यार। ए, हट बे, हट, मरते कहाँ मनई कान कहाँ से आया? ए, उठा भाई के तो उठा। देखा भाई। का खाए रहे यार, आज का खाए रहे का बताओ पहले। जवन गंधात है। भैया, अपने आप जोरवा पर तहा निकल जाती है। ज्यादा पी ली ना का? ए भैया, उठवा, आपके उठवा, टाइम टाइम लगवा यार। हाँ? हट ते, तोसी रही तो मैं मटरेंगा हवा है। चल उठाओ ते, ते उठाओ। ए, उठा ले सरवा। और का? नीना का तू हमका? ई सार का उठा पे, उठा के दिखावा। देखत रहा तू। तोका हम काम करे खातिर बोला है कि यहाँ दारू पी के नौटंकी करे खातिर, बतावा? ए, हट, तोरे बस करा ना। पकड़ भैया। अब की झुक के उठाओ। अरे यार, ये सारे कितने लादे हैं। अरे मोर माई। पहुँचत पहुँचत हागने मारी रास्ता। कहाँ रखी? यहीं रखा, जल्दी से। उल्टबा। उलट जाई थी, हाँ। हाँ। पहले चल बे। आया ना, हमारी बिगड़ी है भाई। ए, हमका ले चल भैया। ये दीवाल के बनाए बे? का करता है? बे, यहाँ का बे? बे, अपना बताओ, थमका हाँ। रख दे। तो भैया, हम थक गए। तो रहा ईंटा रख, हम लोग चलते हैं। ईंटा रख। मालिक ने कहा ना ढो पाऊ ईंटा। काहे ना ढो पाओगे? मार देंगे हम, कहूँ ले जात हाँ, लहरात हाँ, ऐसे, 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 ऐसे। अरे यार मालिक, भैया लेके गए यार। मालिक पहली कहाँ रहा है? हमसे नहीं जा पाता हूँ। कल धोआए, धोआए के हैरान कर दिया। चल, चल। मालिक ये तो यार, वैसे नहीं मारा है। बार बार मन मारत है। गणिये तोड़ ही दे हमार। चलो, चला, चला, ला। लादा, ए भैया, लादा यार, ढोवा दे यार, जल्दी हमका जाए के है, मेहरारू लड़के हो आवे। कभी अनेर दुश्मन हो गया का? ए भैया, कहते हमरे मेहरारू सुअर ना बोले, मालिक होइहैं, अपने घरे के होइहैं। मालिक, गलत बोलता है। ई तू गलत बात कर। का गलत बात करे यार? हम इनका मुँह ना देखब, हम ईंटा ढोवाए के हम दिहाड़ी लग जाते घरे। भैया, पकड़ा तुरंत। ओ, सरवन कितना लात दे दे। ए भैया, उठवा देता ही क्या? ठीक है। पलट। मर गया था, तो ये हम ही मार तू है। चल। सुबेरे से मालिक ढोआ ढोआ मार डाए यहाँ। ए, मेहरुआ तय वह हुआ ओका एक बिछौन जल्दी पहुँच। का टट्टी लागत है यार। नरक कह दे, नरक। ढोआ ली तब चली गया। ढोआ ले भाई, रात के बाद ढोआ ले। ए भैया, आँखिया मुन मुन जाती है, तू ही खड़ा रहा यार। जाई हम एक ही बोरी वाले आई, तब तक पला। हाँ, जा, हाँ, जा लेके आओ। मालिक। का बे यार मालिक? तू कहाँ है? पा लेटा रहा है यार। तुमका दिखात ना है यार। अरे हम कहीं जौन है, यहीं रखे हैं। अरे यार, मारे पूरा पिछवाड़ा एकदम खराब कर दिए, का बताई। टूट गड़िया। ए भैया, तू लादा यार, ए टाइम तो ढोआ ले यार, भैया यार, हम थक गए यार। तब का कहत रहे, मरते हवा गियरा ना आए बा। यार, हम हट्टा कट्टा ऐसे ना देखे भाई, भैंस है। अगर पियत। सब दारू ये पिए होत है। और का? तैं दो तीन चक्कर हाथ धोआ दे मालिक, अब हम तो तैं बैठी यार। मालिक, हमरे मेहररुआ के लड़का होइया है, जल्दी छुट्टी दे देता है यार। का बे? लड़के तोहरे मेहररुआ के होइया, तै पेटवा काहे कैसे करता है? मालिक, उ दरुइया या लागत है, गैस बना दिया सवेरे सवेरे। का करे दरुइया पियत है? हमार दादा पियन, परदादा पियन, हम पियत, हमार खानदानी असर है। तै का करबे बे मालिक? ए भैया, उसमें तू चक्कर मार देता है यार, तै हम सोहता ली यार। जानता है, लड़के हमरे मेहररुआ को यहाँ दर्द हमरे होता है भाई। हमका तो लागत है तोहरे ना है। ए, लाई जेबे, तधन पैसे देत है कि वैसे फ्री में करे आया है? लाई जा। नहा के डरता काहे ना मालिक यार? कहाँ पका लाया ना? अरे चौक के लेबर है ने यार, भैया का। मालिक, लाटिन लगी रही मालिक। अरे दफाए ते यार, मार गंधवाए पर रहन। जा इनके तो वही जा, जा। अरे यार, इतना तेज बंद कर दिया, मैं यहाँ की बीमारी यार। मालिक, ए मालिक, ई कहाँ लेटरिन खुलत ना, बहुत जाम है दरवाजवा। अरे ससुर, लेटरिन ना, वो दूसरे घर है अटाई। मालिक, ई तोहार लेटरिन ना बा? अरे ससुर के ना, तू दूसरे घरे अटे। अपना तो मार खाबे, हम चल लाठी मार खो तब गया। कहाँ जाई है का यार? जा उधर जा, जा। तब है तो यार सार पास पास गंध भाई रहन। कहाँ से मालिक ये हगनहा सगनहा पकड़ के लई आया? देखन तो हट्टा कट्टा है सार, हग हग मारता है। हाँ, बताइए, नाका का पकड़ के ले आए सर, पी लीन है। काम एक रुपया के ना करे। कभी ते इतना हल्दी कहाँ सबके चला आई? मालिक, वह हमरे कह रहा है, वही जो पीछे के दुकान ना हग ले हैं। अरे, हम तोका पकड़ लेंगे ना तो बहुत मार मारेंगे। पनिया पाए रहा कि नहीं? ए भैया, हटा ढोवा ली। ए भैया, पकड़ा यार। मदद करी? हाँ, मदद करा यार। मालिक। ते जा भाग घरे, ते भाग घरे। ये काम करे यहाँ, कब भाई देखत ही नौटंकी करे यहाँ। मालिक फिर हगास लग गया। अते दूरी लोग, जा भाग जा घरे, जा घरे भाग जा। दिहरिया दे देता, मेहरारू लड़का हो जा। जा भाग, जा, जा, भाग, जा, जा। ये तो काम धंधा ऐसे ना करे के। जा भाग, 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 भाग ना भाग। कीड़ा पड़िहैं ससुर तोहरे मालिक। काम करवाया लड़का से, दिहाड़ी ना देता, मर जाबे सारे, खा भी ना तो।